आधा लीटर मट्टी तेल डाल लियो। हाँ। डाले के बाद घटार के बस पी जा। ले, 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 ले जाओ, डाल ले, मर गया आदमी। यार, आज अमावस है, तो तनी भर कुछ साफ सफाई कइ ली, और कौन पता होइ जा कुछ बिक्री बट्टा, तो ठीक रहा। कौनो देखातो नहीं है, लागत है आज अमावस न जागी का। ए लक्ष्मी माता, ऐसे रखबो? हाँ? अब आज न बिक्री बट्टा होई, अमावस न जागी तो कब्बो अमावस न जागी हमार। हाँ, कुछ कृपा करो हमरे ऊपर। लागत तो है कि तीन मिला आवत तो है, बैठी आराम से तनी तो। अब से यार अमावस कैसे जागी भाई? हमकी जाई, अगर रुका रहा, आवे थे केहू कहीं, तब मिले। ओए हो काका, कहाँ जात हो? का हो बच्चा? ऐसे आओ, बैठो तनी, बताओ, अब से कैसे अमावस जागी हो? का कहत हो? बैठो, बैठो, कैसे अब से अमावस जागी वागी? अमावस जगावे का? हाँ। अच्छा, तब की जब ओका मार के जगाई लिया। हाँ, हाँ, अब से हम सोचे थे कि जौन है ना दुकनिया इनके डॉक्टर का, हाँ, हाँ। यार पैसा बहुत लेते हो दवाई ववाई का, ठीक दवाई दियत ना है। एक काम करा जाए, हाँ। चलो कराई ले जाए दवाई, झूठे बीमारी बताई के, हाँ। और ले लिया जाए, हाँ। और लेके निकल लिया जाए, हाँ। और जैसे पैसा मांगे, हाँ, तैसे कूट लिया जाए। लत्रिक धत्रिक के कह दिया जाए, अमावस जाग जाए। बस, हम तो कहते यही करो, का कहते? हाँ? का कहते? अबे बेटा मौज कर दी, मौज कर दी, वाह बेटे, चला जाए ना? हाँ, तो चला जाए, बहुत कचवाई थी यार ये डॉक्टर। और पहले ले लियो, अब पैसा मांगी कि उधार दिए नहीं आज के दिने। वो तो पक्का कहिहैं। हाँ, कहिहैं जैसे, अब जैसे कहिहैं, बस लेके आए के ही ना, ये धनवा महिया उठा के पटक दिया जाए। बस, बस। हाँ, अमावस जाग जाए, दोबारा उनके हिम्मत ना रही मांगे। हिम्मत नहीं फिर, सही कहो। और दबदबा हमें सके बना रही, साल भर बना रही दबदबा। सही, सही कहो, है ना? बना रही, बना रही। चल दे जा। हाँ, चलो, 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 ये बात। चलो, आओ, चली। चलो, आओ। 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 अरे, तो लागत है वो। हाँ, है। आओ, डॉक्टर, का हाल है? नमस्कार। बढ़िया, नमस्कार, नमस्कार, नमस्कार। और भैया, का बात है? तीन तीन जने। देखो, है अमावस, हाँ। और है तबीयत खराब। हाँ। तो हमरे सब सोचा के कि मान लो काल तीज त्योहार है, मौके में ना रहा दुकानी पर यहाँ, हाँ। तो कुछ दर दवाई ले ली हमरे सबे। तो ले लो भैया, आज दीपावली है यार, हमारो कुछ हाँ। भला हो जाई। तो हमरे सब सोचन पहले ले ली। हाँ। तो यही हमारे आवत रहे तो कहेन कि चलो ले आवा जाए। तो ऐसे ना कि हमार जहाँ पे बड़ी समस्या है, हमार है बहात पियट। अरे, इतना बुरा बहात है? हाँ। तब तो यार गंगा दे यार, तू बहरे हो। 4 नंबर पहले, पहले हमें दवाई दियो। हाँ। हाँ, हमें दवाई दे दियो, नहीं तो शीशा लेता जेता दुकनियो। बहुत दिक्कत है हम। अरे यार, यही में यहाँ लागत है, गंधवा देबो। जान लो कि पड़ाकी दूर है, इतना गैस निकलत है। हाँ। पहले लेता तो सुई लागी। ना, सुई ना लगाओ। ना ही सुई लगवाओ। हमें दवाई दे दियो। लियो सर, दवाई लो, फट से चलो भागो। हमें दे दो दीदी खुराक, ताकि काल आवे के ना पड़े, अमावस है। नहीं, साल भर हमें दवाई खाई पड़ी। दवाई लो, फट से भागो तू, नहीं तो हम हट के पास देबो यही में यहाँ। हाँ, तो दे दियो। ये ले ली? सुनो। हाँ। ई छह गोली है। हाँ। यमहन से हाँ। तीन गोली इकट्ठा निकाल लिहो। हाँ। अभी 10 गोली है। हाँ। यमहन से पाँच गोली निकाल लिहो। हाँ। कुल एक्के में यहाँ भूंक लिहो। हाँ, हाँ। भूंक के बाद मा हाँ। अब आधा लीटर मट्टी तेल डाल लिहो। हाँ। अब डाले के बाद घटार के बस पी जाओ। बस तोहार सब जाम। ठीक, ठीक, बस यही चाहबे करी। बस, बस, जाओ। ये तो पता है ना। हाँ, भैया, हमार मूड़ पिरात है डॉक्टर। मूड़ पिरात है? हाँ। दे दो भैया, बहुत तेज पिरात है। तुहुक दे दी? हाँ। मूड़ पिरात है तोहार, हाँ? हाँ, ले लो, फटाफट दियो ऑर्डर। और चार खुराक दियो। चार खुराक लियो, चाहे 10 खुराक लियो, दवाई के। अरे, बहुत दवाई है यार। हाँ, दियो। पत्ता, पत्ता पकड़ा दियो सबका। हाँ। यह पत्ता तू एका लियो। हाँ। तू दसों गोलिया हाँ। यही लागे। हाँ। खौलते पानी में हाँ। घटार में डाल के और खौलते पानी पी जाओ। अच्छा। तोहरो सब ठिकाई, दर्द और सब गायब। हाँ, ठीक है, भैया, भैया, भैया। भैया, 3 दिन हो गया, बुखार नहीं छोड़ा देते दवाई। 3 दिन हो गया, बुखार नहीं छोड़ा था? हाँ, बुखार नहीं छोड़ा, बहुत कच्चा बुखार है। अच्छा। चलो, तो ओढ़े का 3 दिन। तो 3 दिन हो गया ना, तो तुम्हें तीन बेर दवाई देख लेगी। हाँ। तुम्हें एका कुल एक पीस लिहो, हाँ। ठीक है? पीसे के बाद मा, ठीक है? और 5 किलो नाप के, तौल के 5 किलो गोबर शुद्ध, ठीक है? ले आओ और हम डाल दियो। डाले के बाद मा कुल एकदम फेंटो। गोबरा ऑनलाइन मंगाई, मीशो पे ऑनलाइन मिले लागा है। तो ऑनलाइन मंगाई लो, तो और बढ़िया हुआ। गोबर हम देखे ना, ऊपर ऑनलाइन मिले लागा है। ठीक, एका डाल के कुल पी जाओ। हाँ, ठीक। तहार बुखार पाँचों सेकंड में आदमी सर से गायब। तो चला जाए? हाँ, चला। तो मिलेंगे, चला जाए, चलो। चली तो। अरे पैसवा भैया। पैसवा कहाँ? ए, पैसा कुछ नहीं। पैसवा हो, पैसवा, पैसवा। हाँ? पैसवा। पैसा। पैसा? किस पैसा? अरे यार, दीपावली के यहाँ हम उधार न दे पाए भैया। देखो, सुन लियो, ऐसन है। ई कौन बात हुआ? हमरे सभे आज तक अमावस के दिन जब से नकचान है, तब से कहूँ कौनो दीत लीत नाई है, और सब जे लइके आवा जाता, जे ज्यादा बोला, जेकर हमरे अमावस जगाई देता। ई जान लियो। ए, मान लो तो साल भर में दबा बना रहा है तो। ले, ले, ले जाओ, ले, मर गया आदमी। ले, ले। अरे भैया, अरे ना दादा, ले जाओ, ले जाओ भैया, ले जाओ। अरे भैया, ले जाओ, ले जाओ, ना दादा, ना दियो पैसा। देखो, आज के बाद हम मांगो ना। ना मांगब भैया, ना मांगब। नहीं, मांगो, जैसे जागी हर साल। ना मांगब भैया। मारा जाता है। ना मांगब भैया। हाँ, पैसा मांगो ना। ना मांगब भैया। हाँ, चलो। याद रखियो। भैया, जाओ, नहीं मांगब। चलो। चलो। जाग गए हमारे बेटा अमावस, अब हाथ साफ कर लिया गए, अब निकल लियो। मार बनाई ले। बाप रे, कुल मारिन, इतना बुरा मार मारिन। अब का बताई दादा, अरे बाप रे दादा, अरे बाप हो, अरे इतना तेज मारिन है कुल मिला कि अब आप का बताई, पूरा देहिया पिरवाए दिहिन, कुल आज अमावस जगाए दिहिन, सही कहा रहे, कुल अमावस जागियो गया आज। अब का बताई भैया।